कैसन पीछे है। ए बाबू, नेगत है, जाना तो ठंडी के मौसम है, यही बात है। ए पतोहिया, ई कहत है। हाँ बाबू। का रे, तोरे माई के नाही खोज खबर लखान, आ? घरवा नाही रहिन का? का कही बाबू, हमारे अम्मा ना गई रही अपने नैहरे, आई रहन मम्मा बोलावे तो चली गई, का खिचड़ी करी उ ना जाए। का रे पतोहिया, तोर माऊ कम नहीं है, बताओ, बुढ़ाई दाल में घरे रहे के, तो चली जही यहाँ दरे, हमरे जोड़ के तोड़ रही, सोचे रहा कि जात है, एह महीना नया साल लगावत है, कम से कम बुढ़ान है, हम उतर जाबे, जवानी चढ़िया है हमरे। कहो बाबू, ई का बतलात है? लाज लिहाज बा कि नहीं? एकदम सही कहत ही, समझे? तोरे माई के अबे जाए के रहा, ई नाही कि अब बुढ़ा गई न जाई, आवत रहन समधिन, बतावा। गरहने तना में सोचे रहन समधिन से कोनो बात हो जाए। लेकिन तोर माई भगी गई। कहो बाबू, ई लाले पलाने तो है, लेकिन तो हमके नेगौतई जब ले चलत है, तहके बोलाए से का मतलब बात है? हमरा लाद के नहीं ले चलत है। अरे, तो है जौन तोहार माई बाहर मेरे को बांधे है ना? हाँ, लाद दे हैं, पता न का। जाबा ना, मार ये कोलार और चबावत ना कहबा। का रे पतोहिया। का बाबू? ई कहत है? हाँ। अब होई के पहुँचइन वाला है। हाँ। थकू गई होबे। आओ, अच्छा, बैठ गए सकिया पर अगवा। कहो बाबू, तहरे तो डंडा ही नहीं बा, तो काहे पे बैठी? का रे पतोहिया, ई का कहत है, तोरे लाज शरम बा, हाँ? हाँ, तो ई कहत है, साइकिलिया में डंडा नाही बा। अच्छा, अच्छा, अच्छा। तहरे बहुत उल्टा सीधा सुनात है। आ बताई, चली टहर घूम ले रच के। अरे का भैया, ए भैया, कैसन धक्का यार मारत है? हाँ, कहाँ गए रहे? का बताई? का था? हाँ, अच्छा, अच्छा, पूछत कहाँ गए, गए तो हमारे। ई का कहत है यार? तोहरे भैया लाज शरम नहीं गया, हाँ? अरे कौने बात के लाज शरम? अरे जब देखत है यहाँ संगे में पतोह बिटिया है। कहाँ मेहरारू है इनका? का रे सारे, तोरी को कोने लाज लिहाज बा यहाँ? बताओ, ई हमार पतोह है, एके बताओ मेहरारू बनावत है यहाँ? देखा भैया, लाज शरम अपने देखा, हिसाब से करा करा। हम करके हरौ रात बितावत रहे, बोरैया निकल दे है का? नहीं, गरहन खिचड़ी करी गिरी माँ पतोह तो बुला गए हैं, जाना? अच्छा, अच्छा, अरे बड़े सबेरा चल दे। अब का करी, बुढ़ापा मनई सोचा सबेरन पहुँच चली। अच्छा, अच्छा, हमका रात भर के हरौ पियरा उयरा में रहा लइके। देखा भैया, कुछ ज्यादा तू बोला था, इस तरह का तो हम मार लेंगे। अरे दुलैया। हाँ। तो माई बाप सबेरे में विदा कइ दे भोरई में। तो का करी, अड़ियान रहन कहन चला सुबेरे ही से चला। कहो, कोनो मैटर तो नहीं बा? आ? देखा भैया, उ ढेर न बोला, अब बस जरा माई जैसा नहीं, ओता नहीं रहा, जाना, हटा, अब चल, बोरैया चल। कहत है, बेटवा नहीं रहन तहार। नहीं, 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 बेटवा बा, लेकिन बेटवा घरे बहुत काम बा ना, इही के मारा। तो तू इनका रह बुलावा। हाँ, हाँ, हम इनका रहन। आखिर पतोहिया के बैठाए काहे नहीं लेता, पैदल ही घुमावत है। का बैठाई ले दादा, उनके तो डंडा ही नहीं बा। उनका ये डंडा नहीं बा का यार? दा, दा, हम बुलाए जाई, ना, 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 कौनो जरूरत नहीं बा। अरे सर, तू आँखी फूट गया, केहू का बहिन बिक गया है, जब हम बुला के लई जात है, तो का जरूरत बा, हाँ? चल पतोहिया, चल। या, तोहरे औलाद शरम नहीं बा, बुलाई, बुलाई के चल दे। चला, कैसे पहुँचन त? कैसन गेटवा बंद बा? कस रे कुकुरवा सारे, का कही भोसड़िया वाला कुकुरवा सारे, देखा था भोसड़ी वाला खोलत नहीं बा, खोलत नहीं, खोल। कस रे, काम, देखा था, अब भर सोवत बा, 12 बज गया बा, भर सोवत बा। जैसे संस्कार देहे हो, वैसे ना करी बाबू। अरे कौन है सारे सवेरे पहुँच गई, जब से खिचड़ी बीती ना, ना भिखारी सारे पहुँच जावत थी। क्या बाबू तू है? ले पकड़, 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 पकड़। अरे सारी हेरा। का बे? चार दिन घरे चला गया, तो भिखारी कहा था, भिखारी कहा था यहाँ? हम का जब से खिचड़ी बितई बे, एक खेत के भिखारी पहुँचा आवत है। हम का भिखारी नहीं ना आई के। एक दिना घरे से हट गवन, तो कोई भिखारी दिखाई लगा ना, बताओ कब कहीं दरवाजा खड़ा है यहाँ? कहो तो नहीं चिन्हता का? अरे हम सोवत रहे, हम का जानी गोरइया लिया के चल देही। पाया सुख नहीं दिना। बताओ, दिन ऊपर तक गवा, अब 12 बज गवा, अब दिन गोरइया लगी बा तो हटा। ठंडी नहीं पड़त क्या? अरे राम राम ना। हटा, अच्छा, हटा। कद का का लियाया? अरे, एमा साड़ी ओड़ी बनाई दे। साड़ी ओड़ी बा। ले, ले, पकड़, पकड़। ले चल, ले चल, घरे ले चल। बल्ला खुने। हे, हम लाई लेणुआ दे। पथुइया निकाल, ले चल। साइकिलिया खड़ी करी। कहत है? का? हमरा हिस्सा कुछ लिया, ये बिदैया उदैया। अरे, बताओ, हम गा रहे जौने के मारा, तौन हमार काम भवा ही नहीं भवा। का नहीं भवा काम? का बताई, का नहीं भवा? कुछ नहीं हुआ, हमार माई चली गिरी नैहरे। इनका जानत हो, मुलाकात भई। भले नहीं गया, पक्का मेहरान बुढ़ाई गए तब चल चली अंदर, जाने? अरे तो रुक, बहुत और खिचड़िया। अरे ले कहीं का। लखा लखा भोसड़ी वाले के, बताओ, पास मेहर झट से भगाई गए। एके कहा छोरे के आँखी ओकर फूट नहीं बाबू, कस के छोरी। ले चली बुआ को मनई छोड़ के धरी त खान। ए। भैया यार, हमार वीडियो कैसन लगा? अच्छा लगे ने एक प्यारा सा लाइक कर दे जी, फॉलो न करे हो फॉलो कर दे, आ शेयर कर देवा कर हमार वीडियो जी, यूट्यूब पर देखा कर सब्सक्राइब कर देवा कर भैया। मिलत है अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।